हे ललटियान, हे ललटियान जला के धरब रानी तुहके पजरिया। आओ रे, आओ ललकी दखिनहिया, केउ ना देखात रे, निकर चला जा। हे ललटियान, हे ललटियान जला के पकड़ब जीजी सबके पजरिया। जीजी, बहुत बढ़िया चानस आज है। अरे दादा, जैसे केहू देखाए परा बगिया में जीजी। हे जीजी, आगे आगे तू ही रहो। चलतिउ नाई नास भई लोग, जो डरा उ मरा, जानियो। चलो पहुँचो तो पहिले बगियावा तक। पूरा गाँव मा मरगी परा है, पूरा गाँव मनई सुतत है, न जानी कौनो मेहररुए देखाती बा जीजी। चलो देखी थमा तक ना। ए हमार दादा, अरे दादा, केकरे घर का दुलहिन हो? अबहीं तो तोहरे हाथे कस्तूरो नाई टूटा है दादा, आगी जराए जराए आम बीनती हैं। हाँ, मने बताओ जीजी, अरे हमरे लोग के तो दादा उमिर समय होइगा तब बगिया में निकरी था आम बीने। ये तो दादा अभी काल के दुलहिन देखात ही। और ना तो हाथे में कौनो टारच, ना बैटरी, ना लालटियन, ना दिया। हो लकड़िया बारि के बीनी जात है दादा। केकरे घरे रहत हो दुलहिन? अपने घरे रही था चाची लोग। केहू से बतायो ना, बहुत आम खाए के मन कहत रहा। नैहर मा जब रहत रहन, तो वनिया वनिया आवे, तो निकरी परी बीने। अब यहाँ किया हम्मे दिया पकनारी सकनारी, और दुलहिन होई के कैसे मांगी? अही नाते राती मा जैसे आन्ही आई क बयार पटान, तैसे चल दिहन माटी के तेला लइका और माचिस, और लकड़ी पहिले बीन के, और वही माटी के तेलवा चुआई के मचिसिया बारी के अजोर कइ लिहन तब बीनन। आ दादा, अबहीं बिहौती साड़ी पहिने ह, ऊपर से लाल चुनरी, अबहीं तो काल्हे के दुलहिन लागत हियो। अच्छा बताओ, केकरे घरे आई हो? जवन दक्षिण टोलवा चमटोलिया नाई है, वही टोलवा क होई। अरे तो दक्षिण टोलवा तो चमटोलिया है, ये है, लेकिन केकरे घर क होई तो बतैबू? तू तो बड़ी बरुआर दुलहिन देखात हियो। मनिया बताओ, तोहरे डरौ नाई लाग? भूत प्रेत तक नाई डराती दादा। यहाँ हमरे तीन तीन जनी आ है, तौन डर लागत है। मने दादा, आधी रात है, पूरा गाँव सन्न सपाटा मारा सूतत है, और तू दादा निकल परिउ पकनारी बीने, और कुल बीनी डारू हमरे लोग से ज्यादा। हाँ दादा, बोरा भरि का ओकरे बाद पिछवो। हे, हे दुलहिन हे, कहूँ तू गोरवाहे का पतोह तो नाई हो? गोरवाहे के कलिया दुलहिन उतरी रही, बकिर तो वह टोलवा हमरे लोग बीजे बोलौआ नाई करे जाइत, लेकिन सुने ना है कि बियाह रहा वही वर। हाय रे बपई, हमरे बुढ़वा के नौआ जानत हियो। ओ, तो मने तोहरे बुढ़वा के नौआ कैसे नाई जानब, जब यही गाँव के हमरे लोग होई? भले वो हट्टू वाला नाई जाए तोहरिया, लेकिन तो अब इतना तो जनता है केकरे घरे बियाह रहा, केकरे नाई। ये हमार दादा, तू गोरवाहे के पतुआ हो? हाँ। हमारे जीजी, अरे जैसा मनई रहत ह वैसे तेकरे घरे पतोहियो आवेली दादा। इहे मेर दलिद्दरहा मनई वनहु रहे, निकरी परे मेहरारू के बीच में पकनारी बीने। अब कहाँ निकरत ह, चली उठी बैठी नाय पोत खटिया धरे हैं। अच्छा, तब खटिया धरे हैं, तो तू बच्चा वन्हा तारे आहियो नहीं? हमरे गाँव मा अबहीं पतोह नाई केहू निकरी रही दादा, आम वाम बीना आन्ही मा। अरे दादा, एतना पकनारी खाए के शौक रहा तो दुलहिन मंगा के खा ले होतियो। हाँ, तब और का, सही बात है। उहे करमवा तोहरे लोग करत हियो, आने कहत हियो। अभिन तक कुल बोलत नाय रहन, मुँह खोलावत हियो सब है। इज्जतिया करी थे तो इज्जतिया करो जानियो। हे दादा, हे, और तोहरे दुल्हा हो, ओन्हा लइके चली आए होती तो तनिक भर इज्जत पानी रहि गए होता दादा। मने ई बताओ, तू अमवा लइके जाबू और घरा अपने खाबू तो तोहर परिवरवे नाई देखिहैं और काव कहिहैं तुहा सब हो। मने तू जनतो ही केकर पेड़ हुए, पूरा बगियावा हमरे गाँव विधायक के हुए। हमहू तो सुने है कि यह गाँव में सबसे ढेर पेड़ विधायक के है। करिया ललकी दखिनहिया, अगर ई दुलहिनिया ना आए होती तो इहो कुल अमवा हमरा ही लोग बीने होइत। तब और का जीजी, घुघटारी के नसीब मा रहा। आ जीजी, हमरे लोग हुआ खड़े खड़े डराए लाग रहन ना कि मानो के हुआ, मानो के हुआ, के हुआ बगियावा मा। ना डराल गए होती तो जितना ये पाए रही उतने पावा जात। दादा, हमरे लोग का एक जमाना रहा, दुलहिन बनि का आ रहन, बिना परमिशन का मर्दन के घर ना छोड़ी। देखो, ऐसन है कि आन्ही बौखा का हम इंतजार करत रहन कि कब आन्ही बौखा आवे, हम जाई बगिया में पकनारी बीनी। नैहरे मा हम अपने फैलहरे बीने खाए हई, तो हमरे अमल है। अरे तो बच्चा, नैहरिया मा सब है बीनत चुनत, आन्ही बौखा आवत है निकरी परत ही, तो ससुरियो मा ऐसा करबू बपई? जीजी, अरे अब एको साल नाई पैबू, अभी नई नई आही दशा है, ओकरे बाद जब आन्ही आई तब ये निकरी परिहैं। हाँ दादा, ऐसा 10 पतोह है और आ जा तो हमन का चानसवे नहीं लागी कब्बो। चुपाई मारे रहो, हम सभे बीनो खाओ ना। हमें तो यह लागत है कि तोहरे लोग फैलहरे मलगब्बा मारे रहो तो तोहरे सबके खलत है। करिया ललकी दखिनहिया, भाषावा कौने जिला क बोलती बारी है? हाँ? आ जीजी, क्या जाना कौने जिला क भाषा हुआ? आ जीजी, हमहू ना जान पाई था। ला पूछी रिया। हाँ जीजी, पूछो, पूछो। हे दुलहिन, कौने जिला क हुआ? अब आज जाए जो हम पकनारी लइके, फिर कहियो आन्ही आई तब मुलाकात होई तब बतइबे। अरे तू हमरे वीडियो मा आजे बताई दियो, बिहान से घुघुट कढ़ा कढ़ा दुलहिन गए आम बीने, वीडियो परे लागी चोरवन का। हाँ तब और का जिज्जी, ये वादा कइ के जात ही हैं, केउ डार दिहैं तो और वीडियो देखा वाले जनिहैं कि अगला पार्टवा वही डारी। सही कही ललका जिज्जी। यो कुल मेर झमेला है, तो बताए दीत है, सुनो बस्ती जिलवा खोई। जा ये दादा, अरे ये तू दुलहिन, ये मोरी मैया, बस्ती जिला के मनइन का नाक कटाई दिहू तू। काहे बस्ती जिला के मनइन का नाक कटाई दिहन? तोहरो तीनों जनी निकरी हो तो एकर मतलब तोहरो लोग अपने अपने जिला के नाक कटायु। अच्छा छोड़ो, पहिले ई बताओ कि तू घरा तक लई जाबू तो काव कहबू सबसे? चुप्पे से वही बेड़ा के निचवा चरवाए देबे, रोजे निकार निकार दुइ दुइ चार चार ठू खाबे। और जहिया पकड़ी जाबे, मान लेव केहू देखी लिहैं, तो कह देबे कि वही दिन अनिया आ रहा, गए रहन बहरे तो बीन लाए रहन, खाओ तोहरो लोग। ये मोरी मैया, सुनियो जिज्जी। हाँ दादा। बड़ी हिम्मती ही दादा ये। अरे हिम्मती है ये ही, नैहर बरुआर रही वही तो ससुरिया में केतना बड़ मनई बन पइहैं। अच्छा ठीक है, हम जात है, जौन छुटा छिरिंगन हो जाओ तोहर लोग बीन लियो। अबहीं बहुत छोड़े है, ऐसन बात नाई है। आ जाओ दादा, कुल तो बीन लियो, का छोड़े हो? होशियार ढेर देखात हो दुलहिन। हाँ, चोखा से मुँह हमरे लोग का बनी गई है, दुई डलरी भर का पकनारी खाली पावा गए। जिज्जी, अब जब आन्ही आवे, तो इनसे पहिले निकर दिया खाए। अब जान जाओ, गाँव में ऐसन पतोह आए गई दादा कि वह पहला में पहुँची रही है, बीन लिहे कुल। ठीक है, चलो देखे खा कि क्या गड़त है, लेकिन भेद केहू जाने ना, ना हम कहब तीन जनी भेटान रही, ना तू कहो। या ललकी दखिनहिया, अरे जानत है, अबही जुलैया तक आई रे, जुलैया तक आई आन्ही, लाव डरवाई दिया जाए रे, कि जने अगले बार से आवे ना। तब और का जिज्जी, बहुत बढ़िया दिमाग लगायो हमारे जिज्जी। हाँ जिज्जी, डरवाओ कि जने हमरा ही लोग मन का राजा रही हो बीनी। हाँ, हाँ, रुक, रुक। एक बात जाने ले दुलहिन, केहू से नाई बताइब हमरे लोग की एक ठो दुलहिन भेटानी रही। हाँ, और तू ना बतायो केहू से कि तीन जनी और रही। ओए, नाई जानती हो, हमरे तीन जनी काहे गोल बना के आयन है? अरे चुरैल रह ली यहीं। चुरैल, चुरैली काव धरी? हाय रे बाप, भाग रे ललकी दखिनहिया, चुरैल हो रिया है। कहा थी चुरैल, चुरैली काव धरी? हाय रे दादा, भेस बनाए के दुलहिनी के केहू घर का रे दादा, ई चुरैल हो रिया है। अरे हमारे जिज्जी, हमरे लोग अपने होशियारी में रहन। हाय रे दादा, यहाँ चुरैलिया ठहर गई रे बपई, भेस बनाए रही दुलहिनी का। चलो भागी, चलो हमारे जिज्जी। यहाँ जिज्जी पटक दी था, हम जाई था दादा। जिज्जी पटकन भागो। हमहू पटक दिहन जिज्जी, चलो। अरे चल, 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 भाग चल, भाग चल, हाली नहीं धैली रे, तीनों मिली से कौनो के। आए रही हमें डरवावे सब जनी, उल्टा डरवाई दिहन, चुरैली डरवावत रही। चलो गा ठीक है, वतना आम और पाई गए।